पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया। का है अम्मा? आइ गई बीचे मा ये। कहूँ जाए लागत पहिले ये आइके टपक जात ही। जो दुनिया भर के सवाल का जवाब द्या। चला, बतावा, कहाँ जाती है, काहे के जाती है, कब जाबू, कब आबू, काहे के अबू, काहे काउल करे जाती है, काहे तनी सजी धजी है, दुनियन का। हमार तो इतना जीव कचाइ गा है, का बताई। और ले आए हुई है कौनो आँधी बवंडर, जौने से बाधा पड़ जाए, जाए न पाई। अरे, तू तो कहूँ जात यहाँ, हम तुसे एक बात कहा आए रहन। का होइगा? अच्छा, तो कहाँ जात यहाँ तू? पहले बतावा, तब बताई हम। जात ही अपने सहेली खिया, उनके बिटिया का जन्मदिन है, बेटवा का, जुड़वा जौन भा रहे हैं, उन्हीं खिया। परौं से फोन करत रही, फोन पर फोन, आइ जा तो छोटी सी पार्टी रखे यहाँ घर मा, कहीं आइ जाबू तो कुछ मदद कराए देबू, कुछ बनवाए खवाए देबू। अच्छा, तो हमें तो ना बताई, जब तुम्हें परौं से फोन करती यहाँ, हमें एको बार ना बताऊ कि तुम्हें जाए का है। अब हर छोटी बड़ी बात बताउबे अम्मा, जहाँ घंटा 2 घंटा के जाए के होए, तुहिन से बताए के जाबे? आय काहे ना बताए के जाबू? खा पानी के व्यवस्था इंतजाम का किहा, का काम किहू, का नाय किहू, कहाँ जात या, एका हम बिना बताए कहाँ चली जाबू? खा पानी तो हर बनाए के धई देहे, ताला मार देहे, तोहरे भीतर मा अपने मला चाबी, नहाए धोए लिहू, खाए पी लिहू, पौड़ी रहू, संझा ले आ जाबे, ना आए पइबे तो काल सुबेरे अइबे। ऐसे केक वोक रातिन मा कटी है, तो मुश्किले है आवे देइहैं बिना केक कटिंग के ही। लेकिन एक बात बतावा, आज सब आवत हैं रिश्तेदार, और तू चली जाबू तो के उनका करे? हमरे इतना बूत धरा है करे के। के तोहरे रिश्तेदार आवत है? काकी खिया आवत है, आवे दे। तू का का मतलब है उनके रिश्तेदारन में बाझे का? काहे बहिनी, उनके रिश्तेदारवे हमार रिश्तेदारवे बाटा, हाँ, एके हैं। वह हमार तोहार, अब हमार जो नंदी यही, वही वनहु के नंदी यही। सबके तो वह है, बहिन बिटिवे एके ही, अब बहनो सब एके हैं। कैसे कहि देई कि हमार रिश्तेदारवे बाटा है? तो ठाने वह यहाँ रिश्तेदारवन का खवावे पियावे, चाहे पानी के जिम्मेदारी उनके है कि तोहार है, तो उनके घरे खइहें पीहें। ऐसा ना होत है। ठाने चाहे जे रहा है, जे रिश्तेदार आवत है, जेकरे घरे ठाना रहत, ओकरे घरे ना खाए पिए के इंतजाम है पउते, उतना चाह पानी के देर सबेर हो जात है। तो जे बगल रहत है, जे और लग सग रहत है, ओकरे हियाँ सब करे के पड़त। हमरे जब बियहवा गौनवा होत है, तो वह ना उनके हियाँ ना जाए के रिश्तेदारवे नहाते, धोते, खाते, पीते। तोहरे घरे ताला बंद रहे, दियक के का कहिए? और घर बियाह बहुरिया बन पीपर। हमरे घरन में प्रोग्राम ठना है और तू सहेली के यहाँ बर्थडे मनावे जाए रही है। अतनी मनमानी तोहार होई गया है। उनसे सीधे ना कह पाऊ कि हमरे चाचा के लड़का के परीक्षा है, हम ना आइबे। कौन घर बियाह बहुरिया बन पीपर, कौनो दो चार दिन का जात ही, अब्बे आ जाबे। और रही बात, काकी हमरे साथे बहुत नीक नाय किहे यहाँ। काकी हमें देखे झरसिन रहा थी, और बुलाए तू का, हाँ? पापा का बुलाए, हम्मे नाई बुलाए हैं। जा हम्मे एको दाएं नाय कही तो हम उनके ना जाबे। साफ सीधी बात है, जे हमरे साथे जस कहे रहे वैसे करबे। जने जने का अलग अलग कहिए वे, वो तोहसे बड़ी है, रिश्ता में तोहार सास लागत है, हमार देवरानी लागत है। हमसे जो कह दी कि पूरे घर का आवे खाए, बरिच्छा है, रहे खाए, अब पूरे घर में तू ना आए तू, या तू सोचत हू आवे तोहसे झुकाए, तोहसे अलगे कहाए कि दुलहिन तू आओ गरुआतन के साथ। ना कहिए तो ना जाब, बड़ी हो चाहे छोट हो। जे सती शक्कर हमका फोन किहे बा, ओकरे ना जाई, इनके खिया जाई, जे हमें पूछो ना ना। अरे ऐसा ना कि बिना कहे काम चल जाए, कमवा बुतवा में बुलावे के परे, लेकिन अबे ठसक बाजी देखावत यहाँ कि हम काहे इनसे झुकी, हम काहे कही। हमहू इनके मान तूरे के मारा तैयार हो चली गए और हमरो ना जाए के मन रहा। बर्थडे में कौनो फायदा ही ना होता है, नुकसानो बहुत है। कपड़ा लत्ता लिहन दोनों लड़कन के, हजारन रुपया हमार चला गा, समझे कि ना? लेकिन यह तरह से तोहार जाबो तो उचित नाई ना, हैं? यह तरह से अबहीं तक हम रिश्तेदारन के बहाना लेत रहे, रिश्तेदार अइहैं तो हमरे घरे अइहैं के चाय पानी दे। उ तो गा चूल्ही भार मा, जब देखिहैं कोई नाहीं ना तो वो कहबे ना करिहैं हमसे। लेकिन यस तरह थोड़ो होत है कि घरे में प्रोग्राम ठाना रहा है, तू दूसरे के नेवते चली जा। का कहिहैं वे कि हम बिटिया पतोह सब मिलके इनके हियाँ जाई थी और तू यह तरह विद्रोह मचावत यह, ई उचित बात ही ना आटे। उचित का है, हमें अच्छा से पता है ना यार, हमरे सथवा ना नीक व्यवहार करती, तोहरे ताए होइहैं तोहार लग सके। का पल पलवार में अस नाई कीन जात है, तोहार बुद्धि फिर गया है। एक बात ही बतावा, काकी कवन तोहरे साथे गलत किहा? जब तू दुनिया में उल्टा सीधा हरकत करबू, कहूँ उनके बुराई करबू, कहूँ उनके परपंच करबू, उनके बिटिया के परपंच करबू, तो डटिहैं बोलिहैं ना? और नहीं गलत यहाँ। एक बात सुन ल्या, इस तरह से कहूँ बदला ना लेक चाही। खानदान, शादी ब्याह अपने जगह है, लड़ाई झगड़ा अपने जगह होत है। ई रोज रोज के ना होत है कि एक दाँव छूट जात, जौन छूट जात रोजा ना कीन जात है। और लड़ाई झगड़ा तो रोज के लाग है। तोहरे ताए होए परिवार, हमरे ताए नाई ना। खबरदार, बहुत सुन लेहन तोहार, और बहुत नम्रता से बतलाए लेहन। बहुत देर से तोका सोचत ही कि रिश्तेदारन के बहाना ली, ई ली, ऊ ली, तू रुक जा, लेकिन मानत ना ना। अगर आज गोड़ निकार के घर से बाहर भयू, तो आज सोझे तोहार हमरो रिश्ता खतम, समझियो कि नाय? हम ऐसा ना होए देबे। वह तोहार कोनो घारी नाई काटे यहाँ, जौन एह तरह करती है, अकेले बेटवा उनके। हम तो इतना कह के जात ही, देखी थी तोहार का फैसला रहत है। देखा था भैया लोग, हमें पता रहा, हमार बूढ़ा सारी जिंदगी यह की, अपने के ताए, दूसरे के ताए, अपने का झुकाई। हमेशा इनका अपने का ना दिखात। ये अबहीं काकी हमार बेइज्जती कई के गए रही, हम कैसे उनके यहाँ चली जाई? और हमसे कहियो के ना गए हैं, लेकिन ना जाब, चलें, इन्हीं कहा करब। ना जाब, यही खुश रहा बूढ़ा टूढ़ा, हमरे बस के नाई ना। या दिमाग खराब के हैं। पल पलवार में खानदान नाई छूटे तो रोज रोज, रोज रोज लड़ाई हुआ था। बहुत ज्यादा ज्ञानी बना थी, जो अपने साथ हो तब पता लागत है। ना जाब।